छोड़ो, छोड़ो, छोड़ो। यह जंगल मा भूत रहत है। यह जंगल मा 500 साल तक कोऊ नहीं गवा है। अरे मैया रे! कवन होवा थी भैया? दौड़वावा ली रे भैया, लैट्रिन नहीं करवाने देवा थी रे भैया। अरे यार, वो हम राम लखन की बहिनी छेड़ दीना रहा है। राम खिलावन की तो बहिनी नहीं होवा थी। किसकी बात करवाती भैया तू? पगला तो नहीं गई तू? अबे, फिर वह कौन है बे? इसकी भूरी भूरी आँखें होवा थी, लंबे लंबे बाल होवा थी, नागिन जैसे बल खा के चलवाती है। वो तो उसका छोटा भाई होवा थी, राम खिलावन का। उसका भैया छिड़वा दिए क्या? कहाँ आ गई है रे मैं? अरे क्यों रोवाती है? राम खिलावन का भाई भी तो अच्छा लड़का होवा थी है, बहुत उसका लंबा होवा थी है। अरे, ये बुलवाने का मतलब है लंबा होवा थी, हाइट में लंबा होवा थी है। अरे कमरे के जुगाड़ हुई गया रहा यार। रास्ता दिखवाती बाहर चलने का। आयो रे माँ। कमरे का जुगाड़ हुआ थी। जान पटकवाई है। तेरे मेरी बुआ की घोड़ा गदहा उठा ले जाए। अबे एक साले को उतारो, साला ठाकुर बने घूमा। उतार साले कपड़ा, उतार, उतार। अरे जंगल में ठाकुर बनवाती, उतार दे। उतार, मैया, उतार तो बताई था। साले, उतार। बे ठाकुर गिरवा दी हमको। अरे हटवाती रे इधर से। ठाकुर बनवाती जंगल में। बेटा, इधर का ना जाओ, इधर का जाओ। मैं इधर को नहीं जवाती है। अरे हम लोग इधर जाब यार। बहुत अच्छा बेटा, जो इधर का नहीं जाता, इधर का जाता। अरे मैं इधर को नहीं जवाएगी रे भैया, मैं इधर को जवाएगी, बतवा रही है तो। अरे वो बेटी कल काम ये कहीं जा रहे हैं यार। अबे मैं बतवा दी रे भैया, मैं इधर को जवाएगी। हाँ, लेकिन इधर ना जाओ, इधर जाओ। अरे लग गई रे भोसड़ी। आयो रे माँ। मैं इधर को नहीं जवाती है रे। बतवा रही मैं इधर को जवाएगी। इसको बतवाती, मैं इधर को जवाएगी। अरे इधर को नहीं जवाएगी। यार, मैं इधर काटे ना, ले, ले, देख, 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 हम चल के गए, देख, ये देख। ले, मैं भी जवाएगी। मैं भी जवाएगी, ले। क्या कर दे भाई? ले, अब आ गई, बता, बतवा। हाँ, लेकिन इधर का ना जाओ, इधर का जाओ। मर गा साला लागत। बेटा, इधर ना जाओ। अब तो मैं पक्का इधर ही को जवाएगी। तेरी बुआ का घोड़ा के रहा मारो, चल। अरे तुम हमको कहाँ लेके आ गई है? तू भूतिया लगवाती हमको। अरे भूत वूत कुछ नहीं तुम्हारा यार। अरे भूत वूत कुछ नहीं होता यार, भूत वूत की माँ की चूड़ी, चूड़ी की दुकान। आयो रे माँ। घबराओ नहीं यार तुम, जब तक हम हमारे रहते हो तुमका डरे जुड़ते ही नहीं, भले तुम पीछे देख के भले भाग जाओ। मैं नहीं जवाएगी भैया, चूड़ी की दुकान होवाएगी, कुछ भी होवाएगी, मगर मैं नहीं जवाएगी, वापस नहीं आ पावाएगी भैया, मैं जवा रही वापस। अरे चल यार। अरे नहीं, अरे, अरे नहीं भाई, अरे मैं नहीं जाऊँ, नहीं, चल यार। अरे कुछ हो जाएगी भैया। मैं नहीं जवाएगी भैया, मैं नहीं जवाएगी। हट साले, गलफट्टू। गलफट्टू साले, हम वहीं जा रखे हैं, साले तो। यार, टाइम तो बहुत होवा गई है, कहाँ चली गई है यार? यार, भूत ऊत पकड़वा तो नहीं ली है? बाप रे, इसी के लिए मैं बोली मैं नहीं जवाएगी भैया। भूत चढ़वा गई है क्या इसको? इसी के लिए मैं नहीं जवा रही थी। अरे बाप रे, इसी के लिए मैं नहीं जवा रही थी रे। क्या हुआ गई है रे इसको? ये भूत, अरे भैया हमको छुड़वा देती, हम तुमको 10 के नोट देवाएगी भैया, 10 के नोट। 10 के नहीं, हमका 5 के बंधा हुआ सिक्का चाहिए, ठीक है? ये नौटंकी क्यों करवाती है भैया? जब जन्माती हम भूत उससे डरवाती है और हमको डरवाती है यार। ऐसा मजाक हमको अच्छा नहीं लगवाती। अरे देखो, तुम डराए गए हो ना, भूत तो कुछ ही नहीं होते यार। जान हमारी निकलवा गई साला। अरे, अरे यार। क्या हुई? रुको, मोबाइल भूल गया अपन, रुको, हम लेके आए थे, हैं? तुम ये रहो। साला फिर आवाती है, हमको फिर डरवाती भूत। अंधे साले को डरवाती थोड़ी ना भूत। क्या होती इसकी? सार की। चूतिया बनवाती हमको भूत ऊत है। आज के भद्दर उतरवाती रे मैं, आज बहुत देर से चूतिया बनवाती है क्या मेरे को भूत ऊत? रुक जा साले, दावली कांड। तू चूतिया बनवाती है मेरे को। बावली गांडी, क्या बनवा दी? बावली गांड, क्या होगा आगे ही तेरे को? सही में भूत ऊत चढ़वा गई है क्या? यार, हम लोग का भाग? बावली गांड, चल बाबा के पास। गणपट्टू बाबा की जय होवाती, गणपट्टू बाबा की जय होवाती। बाबा, मेरे दोस्त को भूत चढ़वा गई बाबा। बहुत अच्छी जगह है, बहुत अच्छी जगह आए हो। बाबा सब जानत, बाबा सब जानत हैं। बाबा कबो नहाने नहीं ना, और बाबा के मूड़ पिरान ना, तो बाबा मछली के अंडा खा के जी लेत ही। बाबा ना सब जानत, बाबा मगर पढ़े नहीं ना। बताओ बाबा, ये सब कहाँ से आए हैं? प्रतापगढ़ से आए हैं। प्रतापगढ़? प्रतापगढ़ से तो बाबा अखिलेश, रमेश, सूरज लोग होवाती, हम लोग तो रायबरेली से आवाती बाबा। आधार कार्ड नहीं लियो का यार इनसे? हाँ भाई, आधार कार्ड दो जो बाबा मांगे। तुम्हारा नाम काका, तुम्हारा नाम राजन। तुम्हारा उम्र 1999, तुम्हारा उम्र 24/2001। बच्चा, तुम्हारे मुँह में बवासीर है। अरे फर्जी के बाबा होवाती है, हमको नहीं। अरे हमका नहीं उतरा भूत ऊत, बाबा की माँ की चू। हाय, बाबा बहुत ज्ञानी है। अरे चूड़ी की दुकान है बाबा का, चूड़ी दुकान है। बाबा, बता नहीं कि तुम्हारा चूड़ी की दुकान है, माल वाल आती हुई है ना? हमारे हुनर पर शक करा हो, तुम रेंजर से आए हो। दुई पहिया है। आगे पीछे दोनों में नवा मिल गार्ड लगवाए हो। तुम्हारा अगला पहिया के गिरी। रुक जा यार, मुँह के आई है। अरे बाप। बाबा भी मुत्ती। आयो रे माँ। मुत्ती करवाती, मुत्ती करवाती। हाँ, मुत्ती, मुत्ती। तुम्हारा अगला ब्रेक के गुटका नहीं ना। अरे बाबा। एक भगोला खिचड़ी, एक भगोला तहरी, घिउ, चटनी। ए भैया, हमारे बड़े एक बंडल बीड़ी ले आओ, 1 किलो दारू ले आओ, और थोड़ा सा यार लेके चखना के बरे ना, तई के तल के वही का ले आओ, मतलब तक ले आओ यार, थोड़ा सा यार भैया। अरे नहीं बाबा, मैं इतना कुछ नहीं खवाएगी बाबा। अरे हमहू न खाबे बाबा इतना। परेशान नहीं होवाती बाबा, इतना कुछ नहीं मंगवाती। नहीं मंगवा। धत! सब हमारे घर पर आवे के चाहिए। अरे बाबा। और हुनर देखियो हमारे? ना बाबा। अरे देख लियो यार, अरे देख लियो यार। अरे यार, देख लो यार। ना बाबा। ए, भगा सारन को, उठा जल्दी। अरे बाबा। अरे जाओ यार, हमारे पैक मारे के टाइम होइगा। बाबा, साथे मुँह मरवाओ। ए भैया, बाबा, साथे मुँह मरवाओ। अरे बाबा। भगा यार इनका। ए भैया, भाग जाओ। अरे बाबा। तो भाई लोग, अगर वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के जय हिंद, जय भारत। जय भारत।